डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। सोने के थाली में जेवना बनाए, सोने के थाली में जेवना बनाए। जेवई जेवई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। हो जेवई जेवई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। झझड़े गेड़ुलवा गंगा जल पानी, झझड़े गेड़ुलवा गंगा जल पानी। घुटई घुटई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। हो घुटई घुटई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। पान सोपारी रस बीरा लगाए, पान सोपारी रस बीरा लगाए। कुचई कुचई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। कुचई कुचई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। हो डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। फूलही चुन चुन सेजिया सजवनी, फूलही चुनी चुन सेजिया सजवनी। सुतई सुतई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। सुतई सुतई ननद जी के भैया, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। डोलई डोलई पीपर तोर पाती, लहर करई मोर जियरा। सुत भया? हैं? का लहरावत है? तोहर हे मोहना जवन बाटे, बहुत सोवत है। का जानी केतना इनके नींद चापे रहत है। नींद लग गई रही, सही। नींद तो लग गई रही है। देखत है भैया, अरे अबे हम जागत है, अपन वीडियो बनावत है, इनके नींद चापे बाटे। तोहार पचरवा सुने नींद आई। अच्छा, ई पचरा थोड़ी रहा। अरे लेकिन हमें गाने रहा, लेकिन मस्त नींद आई। इनका पचरा बुझाता। आप सबके का बुझाता, आप सब कमेंट में बता जाया। तो दोस्तों नमस्कार, मैं कंचन मौर्य आप सभी का बहुत बहुत स्वागत करती हूँ अपने चैनल पर। कंचन लोकगीत चैनल है मेरा। आप लोग ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करिए, प्यार आशीर्वाद दीजिए। खूब सपोर्ट करत जा भैया, दबाई के, जेतना दबाई पावा। और भैया अरे, अगर फेसबुक पे देखत रहत गया तो जल्दी जल्दी फॉलो कर ले जा। हमार गीत कैसन लाग, आप सब कमेंट में बताया। इनका तो पचरा बुझात रहा, पचरा। आप सबके का बुझाता है, आज ना बताउब हम। टाइटल लिख देबे कि मतलब कौन गीत रहा, लेकिन वीडियो में ना बताउब कि ई कौन गीत रहा, ई आप सब कमेंट में बतावत जाया। इसे हमें पचरा उचरा ज्यादा अच्छा लागत है। अच्छा, तो ई पचरा बुझात रहा? नहीं, बुझात नहीं, लेकिन सुर काने में मिलत रहे, हमारा मतलब नहीं चली जात रहे। अच्छा लागत रहा ना? हाँ, तो भैया आप सब कमेंट में बताए कि हमार कौन गीत रहा। बाकी तो पचरा ना रहा और कुछ गीत रहा, आप सब कमेंट में बतावत जाया। अभी हम ना बताउब कि पचरा नाय रहा तो कौन गीत रहा, ठीक? तो चला फिर मिलब अगले वीडियो में अगले गीत के साथ। और का बोल जात है, आप सब ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करत जाया, अपन अपन प्यार आशीर्वाद देत जाया। ठीक बा भैया हरे, bye bye, I love you.